सब्सक्राइब कीजिए हमारे चैनल को और उसी तरह फिर घंटिया को भी बजा दीजिए ताकि हर अपडेट की नोटिफिकेशन मिल जाए। तो लियो, हम फिर आए गए हैं एक बार फिर से आप लोग के सामने लेके एक ठो और अवधी हास्य कविता, जौन कि अपने रोड के दुर्दशा पे आधारित है और एम्हन अपने जिला के विकास के भी मुद्दा जोड़ा गया है। तो आवा जाए और सुना जाए, मजा। चाहे चनरदीप घाट वाला मुद्दा होए, आप कई बारी पहलो ये रोड के विषय में एक कविता हमार पहलो निकली रही, तो चाहे चनरदीप घाट वाला मुद्दा होए, चाहे श्यामपुर के आगे वाला गड्ढा होए, चाहे चनरदीप घाट वाला मुद्दा होए, चाहे श्यामपुर के आगे वाला गड्ढा होए, चाहे सिद्धार्थनगर के बजट जरा होए, भले खेते से ज्यादा पानी रोडे में भरा होए। ये है खिलाड़ी बहुत पुरान, ये कब्बो ना बिछलइहैं। सिद्धार्थनगर के नेता लोग रोडवा नाहीं बनवइहैं। फंड कमेटी खोल के कौनो चंदो नाहीं मंगवइहैं। सिद्धार्थनगर के नेता लोग रोडवा नाहीं बनवइहैं। तोहार गड्ढा मुक्ति अभियान, तोहार गड्ढा मुक्ति अभियान कहाँ गवा श्रीमान? तोहार गड्ढा मुक्ति अभियान कहाँ गवा श्रीमान? एक हुए तो एक सही, जब सबके सब बेईमान, तो कहाँ से हुए निर्माण? अब तो घरो आवे से मना कइ दीन मेहमान, यही रोड के दुर्दशा में जाई जाने कितना जान। Oh no! ये तोहरे दुआरे जाए के गम्मी नाय मनइहैं, ये तोहरे दुआरे जाए के गम्मी नाय मनइहैं। सिद्धार्थनगर के नेता लोग रोडवा नाय बनवइहैं। अरे फंड कमेटी खोल के कौनो चंदो नाय मंगवइहैं। सिद्धार्थनगर के नेता लोग रोडवा नाय बनवइहैं। झारे साफी कुर्ता जैसे कप्तान होइ जात हैं, झारे साफी कुर्ता जैसे कप्तान होइ जात हैं, एक बार जीते के बाद हियाँ सुल्तान होइ जात हैं। झारे साफी कुर्ता जैसे कप्तान होइ जात हैं, एक बार जीते के बाद हियाँ सुल्तान होइ जात हैं। और रोड के मरम्मत होत नाहीं साल साल भर, और हियाँ 40-40 लाख रुपया भुगतान होइ जात है। रोड के मरम्मत होत नाहीं है साल साल भर, और 40-40 लाख रुपया भुगतान होइ जात है। ये अपने निज करतूत पा कब्बो नाहीं शरमइहैं। सिद्धार्थनगर के नेता लोग रोडवा ना बनवइहैं। फंड कमेटी खोल के कौनो चंदो ना मंगवइहैं। सिद्धार्थनगर के नेता लोग रोडवा ना बनवइहैं। प्राइमरी स्कूल के दीन दशा मूल दिन पा दिन गिराए दिहिन। प्राइमरी स्कूल के दीन दशा मूल दिन पा दिन गिराए दिहिन। मास्टर बैठ अकेले माछी मारे, कुछ ऐसन स्थिति बनाए दिहिन। प्राइमरी स्कूल के दीन दशा मूल दिन पा दिन गिराए दिहिन। मास्टर बैठ अकेले माछी मारे, कुछ ऐसन स्थिति बनाए दिहिन। जौने जिला में शिक्षा मंत्री कुछ ऐसन कारनामा देखाए दिहिन, मिठौल ब्लॉक के हेतमाली में उल्टे झंडा लहराए दिहिन। प्राइमरी स्कूल के दीन दशा मूल दिन पा दिन गिराए दिहिन, मास्टर बैठ अकेले माछी मारे, कुछ ऐसन स्थिति बनाए दिहिन। जौने जिला में शिक्षा मंत्री कुछ ऐसन कारनामा देखाए दिहिन, मिठौल ब्लॉक के हेतमाली में उल्टे झंडा लहराए दिहिन। सही काम के आशा छोड़ो, सही काम के आशा छोड़ो, हियाँ ऐसने कारनामा देखइहैं। सिद्धार्थनगर के नेता लोग रोडवा नाय बनवइहैं। फंड कमेटी खोल के कौनो चंदो नाय मंगवइहैं। सिद्धार्थनगर के नेता लोग रोडवा ना बनवइहैं। ऐसन कामे के आशा देखत देखत रोड हेराए गवा। ऐसन कामे के आशा देखत देखत रोड हेराए गवा। भट्ठा पा फिर फोन भवा, दुइ टाली अद्धा आए गवा। गड़हा में ईंटा कुरई के तू जान्यो कि पीड़ा हर बैठ्यो। गड़हा में ईंटा कुरई के तू जान्यो कि पीड़ा हर बैठ्यो। सब पता है ईंटा के बदले तू आधा पैसा चर बैठ्यो। सब पता है ईंटा के बदले तू आधा पैसा चर बैठ्यो। ये दूरे से बजट देखइहैं, ये दूरे से बजट देखइहैं, गाँवे तक ना लइहैं। सिद्धार्थनगर के नेता लोग रोडवा ना बनवइहैं। फंड कमेटी खोल के कौनो चंदो ना मंगवइहैं। सिद्धार्थनगर के नेता लोग रोडवा ना बनवइहैं। चर डारिन है चारों ओरिया साँड़ छुटा है जर्सी। चर डारिन है चारों ओरिया साँड़ छुटा है जर्सी। डर से यही से कयू जने के खेत परा है परती। गम के बदरी जाने कब तक हमरेन सब पा बरसी। और दुई दुई मंत्री जिला में बाटे तबो विकास का तरसी। बूड़ जाए चाहे खेती बारी, ये देखे नाही अइहैं। बूड़ जाए चाहे खेती बारी, ये देखे नाही अइहैं। सिद्धार्थनगर के नेता लोग रोडवा ना बनवइहैं। फंड कमेटी खोल के कौनो चंदो ना मंगवइहैं। सिद्धार्थनगर के नेता लोग रोडवा ना बनवइहैं। तो भैया, वीडियो अगर आपका अच्छी लाग होए तो ये और आपका एहसास भय होए कि हाँ, जौन कथन है हमार वो सत्य आए, तो ये वीडियो का अपने मित्रन तक पहुँचावा जी, ज़्यादा से ज़्यादा शेयर कीन जाई। तो मिला जी आपसे अपने अगले